आजकल की सासू का हाल मत पूछो, हमेशा दिल झगड़े में लगा रहता है, हमेशा दिल बहुओं पे लगा रहता है। हाँ, हमेशा दिल बहुओं पे लगा रहता है। हाँ, आजकल की ननदी का हाल मत पूछो, हमेशा दिल ससुरे में लगा रहता है, हमेशा दिल ससुरे में लगा रहता है। हाँ, हमेशा दिल ससुरे में लगा रहता है। हो, आजकल की देवरानी का हाल मत पूछो, आजकल की देवरानी का हाल मत पूछो, हमेशा दिल अलगे में लगा रहता है, हमेशा दिल अलगे में लगा रहता है। ई का कहत हऊ बड़की जिज्जी? मुला हमरे समन काहे तुहसे अलगे होए के ताई सोचब? और का बड़की जिज्जी, हमरे समन जीव जीव आतर तुहका जानीत है, और बिना तुहसे पूछे पानी नाई पीत हमरे सबही, और तू गाय दियो कि हमरे सब अलगे होए के ताई लाग लपटियान है बहिनी। देखत है माई, देखत है अपने पतोहियन के, काव करती है तीनों मिली जुट के। देख ला, तपता बारी के भिनौखा भिनौखा, और लैला लड्डू पेड़ा ढूढ़ा कुल बैठी हैं, दाबो दाब मचाई हैं। करे माई, तोर पतोहिया कुल खाए खाए ओरवाई दई हैं, त हम जात की अपने घर काव लई जाबे? आय? से बना बा माई, तब से देखत है, कुल मिला संझा सुबेरे दोपहरे, जब देखा तब लाई लाई, लाई लाई मौनी सिकहुली मा बैठी रही हैं, गपा गप, गपा गप खात हैं माई कुल। अरे ओरवाई डारे हैं, अधियाई दिही माई, अधियाई दिही। और जान ला, एक आध दिन मा पूरा लड्डू पेड़ा ढूढ़ा कुल खतम कर देंगे तहार पतोहिया। नाई जानित, हमका तो अपने घरे लई जाए के बाटे। अब एक बोरी हमका चाही, तू चाहे जहाँ दे। देखा था यन्ने भतार काटिन का, देखा कैसे गौनई गाय गाय तपता तापि ताप कुल ढूढ़ा पेड़ा ओरवाई देती हैं यन्ने। अरे महै दलिद्दरिन हैं महै, चिंता न करे रे, तोरे खातिर हम जुगाड़ लगाइत है। अब कुछ सोचित है, कौनो न कौनो उपाय तो हमका लगवहिन का परे अब। बड़की जिज्जी, एक बात गांठी गठियाए ला, हमरे सबही सपनों मा, सपनों मा नाय सोचिस कि तुहसे कहियो अलगी बिलगी करब हमरे सबही। यहमा का गलत गायन ललकी दखिनाही, आय? आज का तीनों जनी मा सटत पटत बाटे, तब तीनों जनी बैठ के आपन बतुआती है, ई काम धंधा आपन साथे साथे करत ही, घास छोले जाब, हुआं चली जाबे, कंडा उपरी पाथे के होए तो हुआं तीनों जनी चली जाबे, खाना पीना बनवे के होए तो हुआं तीनों जनी लाग लपटियाई जाबे। और बियाह के नाई सटे पटे, तब अलगे बिलगे न होबू तोरे सबही बहिनी, पूरी जिंदगी एक में रहबू। नहीं हो, जौने दिन तंची के टुन्न फुन्न भय ना सब जनी मा, वही दिन, वही दिन सब जनी कहबू कि हमार बटुला, बटुली, कराही, कुकर, कुल बहिनी अलगे कई दा। एक एक चिम्मच सब जनी बहिनी हिगराई ले जाबू, जानू। बहिनी वही दिन तीन चूल्हा बारे लगबू सब जनी आपन अलगे अलगे। कहबू अब अलगहिन बनाइब खाब हमरे सबका, अलगहिन सुख बा हमरे सबका। अब मिले बांट में ना रह पाउब हमरे सबही। कब के जानत बा बहिनी, केकरे मन में कब पाप बसी जाए। ये हमार बड़की जिज्जी, तुहका बहुत बड़ी, बहुत बड़ी गलतफहमी होई ग बा बड़की जिज्जी। चाहे सूरज पूरब से बदली पच्छू से निकरे लागे, और चाहे धरती आकाश पाताल कुल एक होई जाए बड़की जिज्जी, लेकिन हमरे सब तुहसे कब्बहू अलग ना हुआ हमार बड़की जिज्जी। चाहे धरती फाट जाए करकराई के, हम वही में समाई जाई, लेकिन हम कब्बो तुहसे अलगी बिलगी होए के बारे में ना सोचित बड़की जिज्जी, और ना कब्बो होबे ये जिंदगी धरे। हाँ? ये हमार बड़की जिज्जी, एक बात हमरो ओर से जानी ले तू, केतनो दुख मुसीबत चाहे पहाड़े न फाड़ी पड़े हमरे कपारे पे, लेकिन तुहसे बड़की जिज्जी हमरे सब कब्बहू अलग न हुआ बड़की जिज्जी, कब्बहू। अगर एक रोटी रहे बड़की जिज्जी तो तीनों जनी एक एक टुकड़ा वही में से खाई ले बांट बिकिन के। मुला अलगी होए के बारे में कब्बो ना सोचित हमार बड़की जिज्जी। तुहसे अलगे होए के तो हम जीन न पाउब बड़की जिज्जी। हाँ? देखत है माई, बहुत सटत पटत बा तीनों देवरान जेठान मा। भल जोड़ी जमी बाटे इनके तीनों जनी के। आ सुनत हई और देखतउ हई अँखिया से अपने। कौनो न कौनो जुगड़वा तो हमका अब लगवहिन के परे, इनके तीनों जनी का तीन कोने करे के खातिर। बहुत एकता देखावती हैं तीनों देवरान जेठान मिलके। कौनो दिन, कौनो दिन तंचो टुन्न फुन्न भय ना, तो वही दिन देखा सब जनी महाभारत छेड़ देइहैं, एक्को सेकंड न लागे बच्चा। हे प्रभु, हे दीनानाथ, हमरे तीनों देवरानी जेठानी के प्रेम मोहब्बत मा केहू के नजर न पड़े पावे प्रभु, केहू टोना न लगावे नाथ। ये सबके व्यवहार ऐसे सदा सदा बना रहा है सात जन्म तक। ई हमार बड़की जिज्जी, हमरे सबन अपने जीव से, अपने जीव से ज्यादा तुहका मानी जाइत है बड़की जिज्जी। माई हो, हम बताई देत हई, चल के हमरे ताई लड्डू और ढूढ़ा पेड़ा का इंतजाम करा, नाहीं हम जाब नाहीं अपने घरे, जब तक हमार दियबू ना हमका एक बोरिया भरी के। बताई देत हई, बुचुक के, एकदम बुचुक के बोरिया हमका चाही। हाँ, जौन तोर तीनों पतोह लइ लइ कुल हमेशा ठुसहिन पे लागी रहा थी, जब देखा तब ही। एक ठो हमरे लड़कन का दांत तले दबावे के नाहीं देती हैं तीनों जनी, और ना हमका एक ठी दी कि आओ बहिनी तू एक ठी चीख ला। अपना देखा कैसे सब जनी बैठी हैं मटक मटक कई के। तीनों जनी हलवाई लोगन का बिटिया लोग है, मारत रही कुल लड्डू ढूढ़ा पेड़ा चुकाई देत रही। कौन छोड़िए हमरे बिटिया किया पहुँचावे के खातिर। लावा, लावा, आज हम कुल डेहरी में यही डाई देबे और डाई के देबे ताय बढ़िया माटी से। दादी, जब तू कुल लड्डुआ पेड़वा ढुड़वा वही में ताई देबू तो हम खाब कैसे? अरे कल्लू, तोहरी खातिर थोड़का निकाल देबे, तोहका पानी वानी पिए खातिर, और उहे तू खाया पिया। और बाकी जौन कुल बाटे, कुल अगर हम ना डाई देबे, हम ताई देबे, तो तीनों मिली जुट के कुल ढुड़िया पेड़वा लड्डुआ ओरवाई देती हैं, ओरवाए। खाना पीना छोड़ के तीनों मिली यही पे टूट परी हैं एकदम से। हाँ माई, नीक करत है, नीक करत है। चल जल्दी जल्दी डार, ना तो कौनो देख लेइहैं तो फिर महाभारत छेड़ देइहैं। हाँ तो लावा डारी, लेकिन तो ई बताओ, ई डेहरिया तो मुनी बाटे, तो एका खोली कथुआ से? जाओ, जाओ जल्दी से एक ठी खुरपा लइके आओ, एका पहिले के खोले के पड़े ढक्कनमा, और गील माटी थोड़ के भिगोई दे, ओकरे बाद एका ताई दियबे डाई के कुल हमार लड्डुइया, और कौनो न जानी पइहैं कहाँ बा। हाँ, तो घरे वारे में कहूँ धई देइत, त मोटकी जौन बा, ओकर नकिया जौन बा, एकदम चिउँटी के नाय बा, चिउँटी के नाय सूँघत सूँघत उ पहुँच जात है। चाहे सात पेटी के तरे हम डाई देइत, लेकिन जब यहमा ताई देबे, त ई माटी के हुए, माटी के डेहरिया, और यहमा ओकर नकिया सूँघ न पाए। हाँ? मुला तो माई, जब हम जाए लागब, त यहमा से निकरे कैसे? ये ओकर टेंशन तय काहे लेत है रे दतुली? अरे ओका हम निकारे खातिर हई हलाई देबे कलुआ का, और मुक्काना खोली देबे डेहरी का। और कलुआ कुल ढोए ढोए निकाल लाए, हम यहीं बैठ के सीढ़ी पे कुल भरी लेबे बोरिया में। हाँ बस, अब बान्ही छोड़ के पहुँचाई देब तोका। देखत है भैया बहिनी हरे, हमार माई केतना बढ़िया जुगाड़ लगाए बा। जुगाड़ तो एकर बहुत निक बा। बस अब भौजी लोगन का हमरे पता न लागे कि कुल ढूढ़ा पेड़ा कहाँ गायब होई गए। अब मजा आए जब पूरे घर मा सब जनी हेरते जइहैं, ढूंढते जइहैं, लड्डू न मिले। हाँ ले दादी, हाली हाली रखा, हम गरुआत है, हमका जाए के बा खेले। हमार कुल दोस्तदारे वही खड़ा होई के अगोरत होइहैं। ए चुप रहो रे कलुआ, इतना हलिवाओ ना हमका, जल्दीबाजी का काम नाई ठीक होत है। और हाली हाली कई देबा तो अब कहूँ फुट फट जाए डेहरी वहरी तो उहो नास होई जाए। यह नाते जाओ एक ठे खुरपा लइके आओ, पहिले एक ढक्कनवा खोली तो। आज लागत बा हमार माई कुल ढुड़िया लड्डुइया यही में डाई दे, अब केउ ना खाए के पाए का। ये बड़की जिज्जी, ई कुल का होत बा बहिनी, देखत हऊ बूढ़ा के? ये बूढ़ा टूढ़ा, ये ई कहाँ चढ़ी हऊ हो? आय, चंडोला चढ़ के का करत हऊ बुढ़ंचा? ए लोला लाल के नानी लोग, तोहरे सबसे कौन मतलब बा? हम चाहे जौन करी, हमार घर दुआर हुए, तू काउ ले आया हऊ हियाँ? हम तुहका काहे बताई हो? के हो तू? तुहका हम अपन जायजा दियाई, जायजा ले आया हऊ लोला लाल के नानी लोग। हे भौजी हे, ये ढुड़िया पेड़वा में बहुत कुल्ला चींटी छेंक लेहे रही हैं, तो हमहिन माई से कहन, माई एका घामे धई दे, तो चींटिया कुल निकल जइहैं। तो वह माई डेहरिया चढ़ी बाटे, वही धई दे घमवा, तो कुल चींटिया संझवा मल्ले निकल जइहैं भौजी। ए दादा चियरना, हमका सिखवाए आ हऊ तू, आ? माई बिटिया मिलके हमरे साथ इतना बड़ा फ्रॉड करत हऊ। हमरे मनसेधू का कमाही, आ हमरे सबका खाए पिए के न मिले, और बूढ़ा चढ़ी हई। देखा ही हम जानी गए इनका कुल माया इनके मूड़ में का घूमत बा। बस, बस, ये कुल लड्डू पेड़ा ढूढ़ा जौन बाटे, वही बहिनी डेहरी मा लुकवावे जाती हैं, लुकवावे हमरे सबके चुप्पे, कि हमरे सब जानी न पाई, खाई न जाई कुल। हाँ बहिनी, आवा बहिनी, बिटिया किहाँ भेजे खातिर। आ बिटिया किहाँ भेजे के रहा तो और ना बनाए उठत, या काकर बुढ़ंचा नाय कही कि तोहरे सब और बनाई लिया जब बिटिया किहाँ भेजे के बाटे। हमरे सबन जौन बहिनी मरी मर बनाए रहेन है चौथी का, ओका बहिनी जाती हैं लुकवावे। और कहाँ लुकवइहैं बहिनी? डेहरी मा, डेहरी मा। उ तो कहा हमरे सब पहुँच गए न बहिनी, ना ते अब्बे तो आपन काम घटाए रही महतारी बिटिया मिलके। ए बुढ़ंचा, कहा थई सीधे से उतरी आवा, यक्कौ लड्डू, यक्कौ ढूढ़ा पेड़ा अगर डेहरी में डाल दियो ना, तो तुहका वही में डाई के आज हम ताई न देहन तो हमरो नाम मोटका जिज्जी नाय, बताई देत हई हम। बहुत जीव कचवाई दिहे हऊ हमार, बहुत। लोला लाल का नानी लोग, तहार कमान न हुए, हमरे मनसेधू क कमान हुए। हम चाहे लुकवाई और चाहे ढोड़वाई और चाहे जौन मन कहे तौन करी, तोहरे सबसे कौनो मतलब बा नाय। हमसे ज्यादा जिरह बयान करे ना आवत जा सब। तो बूढ़ा, तू ऐसे नाई मनबू, तुहका गिराई देई, तहार टंगरी ओंगरी टूट जाए तबे तू शुद्ध होबू। मोरी दैया, ई मोटकी भैंसिया कहूँ सही में सीढ़िया न गिराई दिया बहिनी, हमार टंगरी ओंगरी टूट जाए बुढ़ापी बेला।